सारे आजकाल पता नाहीं कैसे नंगा नाच करे लाग है रिलिया पर। ऐसन ऐसन घरे के बिटिया ही, इनका तो जूता से मारे। बतावा, ऐसन ऐसन कपड़ा पहिनत यहाँ, पूरा समाज के दूषित करत यहाँ ये। का बाबू, हमेशा बैठे बैठे बरबरात रहत हैं? कहत है दुल्हनिया, देखे का। का बाबू? ई चड्ढिया पहिने बक ना? ई का कहता बाबू, ये सब देखत है बुढ़ापी दाँव। अरे तो इंस्टाग्राम चलावत रहे, आई के बाद का करी? तो के कहत तोका इंस्टाग्राम चलावे का? तो का देखी, एमन न्यूज देखी, रामायण देखी? हाँ, रामायण देखबे करा, उहे उमरिये है तहा। हेला पानी पिया। अब सामने आई गए तो का करी? सामने आइगा तो ऐसे ऐसे चीज देखबे करत है। इंस्टाग्राम नाहीं होत है, इंस्टाग्राम होत है, पहले कहे सीख लिया। अरे बुढ़ापा ही, तनी जबान लड़बड़ाई जात है दुल्हनिया, तै जनते ना ढंग से अभी। हाँ, आ ई बतावा बाबू। का बा? लुंगिया उंगिया काव के हा? अरे लुंगिया यह बाटे। तो केस गटइया में फांसी लगावे प्लान बा का त है? अरे पागल, काहे बिना फांसी लगाऊ? अच्छा, तो एका तनी पहिने रहा। अरे ग रहे नदी के तीरे। नदी के किनारे तो तीरे ग रहे हाथ गटई में बतावा, फांसी लगाई से मला पीछे से केहू ऐसे खींच ली, तुरंत टै हो जाबा। मरे जो आई है, मर जा, फुर्सत हो जाए जिंदगी से। अरे बाबू, ऐसा जिन कहा तू, मर जाबत कैसे फिर हमरे घर वाले सब रहिहें, हमरे सब कैसे जियब, तोहरन भरोसे जियत ही। कहत ही बेटौना फोन करे रहा? बेटौना तहार रच्चे भी फोन करे, कच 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 कई फिर धई देत है। अच्छा। तो दुल्हनिया एक काम करते, तनी हमरे गोड़े में बतास पकड़ा था, गुठनवा बड़ा पिरात है। चली जा तू प्रधान के लगे। हाँ। अब जा देख ले, कहा तू कॉलोनी माने यहाँ देई बरे, कब तक मड़ई में रहब? हाँ। बेटवा सार के ना पता नहीं का करता। जब से प्रधानी जीता है, तब से एको दाँव दुआरे देखान नाहीं ने, तब तो कहा वो नहीं के लावा, वोटवा कुल दे दिया। जा, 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 बिटिया, जा देखे आवा। जा तो जब बाबू तू इतना कहत है, लेकिन जाए के मन नाहीं कहत ओकरे दुआरे, पूछा काहे? काहे बरे? ओकरे दुआरे बहुत लोफड़ बैठत हन, छिनरात हन हमेशा। नहीं छिनरही ना, प्रधान बहुत सही आदमी है, जा। और एक बात और कहत रहन वह। का? कहत रहन है, तू अपने बाबू के लगे ऐसे बैठत हो जैसे तोहार बाबू तोहार भतार रहे। अरे कह दू, हमार बाप हन। हाँ, बोले ना, तोहार हम करित ना, उनके चुरकी सोटा कह दे तुरंत। ना, हम प्रधान से मिलब ते का दिन पूछब, जा, जा। जाती बिटिया, ही, जा। ठीक है। जा, जा, जा। हमार गोड़ पकड़त बा, त हमहू आराम कर ले तनी के। अरे राम हो। हाँ। प्रधान चाचा। हाँ। कहत ही थोड़ा हमरो ऊपर ध्यान द्या। का बा, तोहें ध्यान देक बा? कहत ही हमहू कॉलोनी वोलोनी दे दे, इतना दिन से परेशानी हमरे बखरी चुवतिया है। ये बड़ी अच्छी बात कही है। कमात ना आया? आ तो कथे बरे हम आपका प्रधान बनाए हैं। आज तू कमरवा के का आटे? उ हमार कमरवा ना बाटे, बूढ़ा बुढ़ऊ दे रहा कॉलोनी ना। अरे तो बूढ़ा बुढ़ऊ दे रहा, जब मर जाइए तो के पाए ओका? अबे तो हम परेशानी नहीं है, देखत ना झुग्गी चुवतिया है। तो वही में कमरा तो लेके रहा। देबे ना एकरे मतलब हमका कॉलोनी। देब तो, लेकिन सिस्टम लागत है। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। हमरे बाबू भेजे हन, कौनो तेल बताए रहन है। चांडा वाला? चांडा वाला? पता ना कौन तेल, अंडा चांडा पांडा वाला। गोड़े वोड़े में लगा के ना ले? हाँ, उनके जौन गठिया बहुत पिरात है। वो सांडक तेल है। हाँ, केस बहिनी और भले यहाँ? हाँ दीदी, भले ही प्रधान से आ रहे, कहत रहे हमार बखरिया चुअत है, पानी गिरत है, बारिश होत है, इनका कहे हमका कॉलोनी लोनी दई दे, इनका वोट वोट दे, कुछू नहीं करत धरत हैं। कहो प्रधान, ऐसे करबे गरीब मनई के साथे तू? का हम काव करते हैं? काव करता? बेचारी के बताओ, पूरी बखरी चुअत है, मनई पियक्कड़ आटा है, अगर उ सही होत है तो आज बेचारी दुआरे दुआरे ना झंखत। आज बुढ़िया बूढ़ो वाला काम मर यहीं लादे जाइए, काहे नहीं रहती? हाँ। तो अब तो परेशानी नहीं आई। बुढ़िया बहुत खौअटी नहीं है, देखते नहीं? जेकरे दुआरे जा चर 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 नाद देत है, जे बैठा रहत उहो उठ के भाग जात है। दुआरे एक ठी पाखी नाहीं बैठे पावत। गजब सहूर खराब बा। हाँ, सहूर नाहीं खराब बा। ई कहत है कॉलोनिया हमहू के देहा, हमरो देखा करा, पूरा चुअत बा, बारिश में रहे नाहीं पाइत घरे में। अगर कॉलोनी अबकी ना दे चाचा ना, हम साफ साफ बतावत हई, हम वोट देब ना। वोटवा दिहू, कॉलोनिया के हम जुगाड़ करत ही। हाँ, ठीक है। ना, यस करा ना। बिहान पंचायत भवन चली आवत जाओ। नाहीं, पंचायत भवन ना, अब टाइम ना है, हम घर देखे के रात पानी चुए लागत है। अरे, तुमको लिखा पढ़ी होए, वैसे दे देबे। हाँ, ठीक है, अब चलो। अरे, दीदी। कागज जमा कइ देई है ना बहिनी, तू कागज लाके जमा कइ दू, जावे के जरूरत नाहीं, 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 नवेली दुल्हन का। ठीक है, कागज जमा कइ दे। के नई नई दुल्हन? आ जान ला बे, उ नई नहीं आटा है। नई नहीं आ, तबे तो अब बुलावत ही। हाँ। आ नई आटा, तू का करे बुलावत है? अरे, लिखब पढ़ब कायदे से। कस लिखबा पढ़बा कायदे से? आधार कार्ड फोटो कॉपी लाके दे दू इनका। तू कहाँ चली आओ बीचे मन सही? ठीक है, हम जात ही, हमका कॉलोनी ध्यान आई, वोट ना दे। ठीक है, बिहान आओ। हाँ। जो सिस्टम बताई इनका तनिक समझाए दू। हाँ, वो समझावत ही। हाँ। और सुना, ओका तनी एक ठी कॉलोनिया दे द्या। जेठाइन से देखो, जेठिया जौन ब्याटइ बहुत हरामिन ब्याटइ ओके बहिनिया। जेठनिया जनते रहा कैसे ब्याटइ, खौवटिन आटइ, बेचारी क जिंदगी नाश होइ गई बा। ऊपर से पियक्कड़ मनसेधू मिल गया बाटइ, बूढ़ा बुढ़ऊ अलगन के खर्चा तो काहे कहाँ से करे? कहाँ तोहे इतनी दर्द होत बे? हमसे ना देख जात, बहुत दुख होत है। बहुत दयालु है। दयालु का है? प्रधान तोका एकरे मारे मनई बनाइस कि दुख दलिद्दर दूर करबा। तो बताए तो वहाँ पंचायत भवन पे दे देब। हाँ, पंचायत भवन पे। और हमरे कॉलोनिया का होए? तोहरो दे देब। हमारे कहिए देबा? हमार बाबू कहत रहेन है कि प्रधान से जा मांग लूहू। गोड़वा लग जा, ठीक करे। तेलवा देबा तब जाब ना। तेलवा अब रात के पेरा भरा पे देब। रात के आ पेरा जात है, तेल के खरीदे के ताई पैसा दे रहेन तोका, हमका लगता है पैसा उठाए देहे यहाँ। पैसा तो उठे के बाद सांडा के तेल निकाले के पड़त है। माँ बाबू जौन मनई है ना, जौन जौन गारी दी है ना, लूकी लागे तोरे, भागिन जाबा फिर। चला ठीक है, आज सबेरे पहुँचाई देब। जाते अपने बाबू से बताए दे, बाबू देहन ना, छिनरात रहन प्रधान। कह दो कि रात के निकरिए लेके आइए। देख ला, हमसे छिनराई ना चले प्रधान, बता देते, चलते अपने बाबू से बताओ, बाबू प्रधान छिनरात रहन, ऐसे ऐसे कहत रहन, चलते हम तुरंते बताओ। नहीं ना, लावे के पड़े तेलवा। जाए जनी यहाँ सब गरमाते आवत जाती हैं। ए राम, हमरा उद्धार करते काहे बिना। ए बाबू, उठबे, बैठा रहबा? अरे दुल्हनिया, शरीरिया बड़ी पीरात, यहाँ लागत अब बचब ना हम। ऐसे जिन बोले बाबू, अबे तहार बहुत उमर पड़ी बाटे। का उमर पड़ी बाटे, ठीक से सेवा करत होतू त हमरा उमर बढ़ ही जात। बुरी खबर सुनबा कि अच्छी? अरे अच्छी सुनाओ, बुरी के सुनई चाहत है ई जुग में? अच्छी खबर तो ना है ना, लेकिन बुरी खबर यह दोनों सुने के पड़े। अरे सुनाओ, सुनाओ, सुनाओ। तहार तेल नाहीं मिला, प्रधान कहन हम ओका दारू पी गए। ना, तेल नाहीं मिले? नहीं। और एक बात। हाँ। प्रधान हमसे छिनरात रहेन है, उल्टा पुल्टा बोलत रहेन है हमका। तोसे छिनरात रहेन प्रधान? हाँ। कहाँ का डंडवा, उहे डंडवा उनके गड़िया में डाल देब हम, ऐसन कौनो बात होई तो। अरे बाबू, उल्टा पुल्टा बोलत रहेन, कहन पंचायत भवन पे आऊ तब देब। एकर मतलब सरवा ई उल्टा सीधा करे का ई प्रधानवा? हम कॉलोनी मांगे लागे है, कहन कॉलोनी तोहका ना देबे। एकर मतलब रात बितावे कहत होए? हाँ बाबू, ऐसने कुछ कहत रहने, हमरे बताओ, शर्म लागत है। राम, ई सार प्रधान का होई, ये बतावा, गाँव के मेहररुअन कहत बा सोवा तब कॉलोनी देब। हाँ, कहन पंचायत भवन पे चली आऊ तब देब, ना देब, अब ना अपने बाबू के बता दो, जौन बुढ़ऊ आ ना, उनका हम मार डाउब गटई दबाई के, तोका उल्टा पुल्टा बोलत रहन है। अच्छा। हाँ। हियाँ तक सोच ले, हमका मारे रही हैं। हाँ बाबू, ऐसे कहत रहन है। एका नहीं जानते नो, एक आदमी जब अपने घरे की इज्जत के रक्षा करे बिना होत में, उ चाहे लड़किया हो चाहे बुढ़ापा, हमहू के उल्टा पुल्टा बोलत रहन। हम कहे हम अपने बाबू के ताई ना पतोह ना होई, बिटिया है बिटिया, तब हमार बाबू हमरे सामने ऐसे रहत हन। कहन सरऊ बिटिया राखे यहाँ, अपन मेहरारू बनाए ले हैं यहाँ पतोह का। अच्छा, अब वह उनके लगे हम जात ही दुल्हन, तू टेंशन जिन ले। हाँ बाबू, उनका समझा दे, हमका उल्टा सीधा बोलिए ना। तू टेंशन नहीं ले, अब आज के बाद ना घरे से बाहर जाबे जिन करू, गलती हमारा ही है ससुरी के। तोहका जौन भेज दे, अगर हम गा होई सारे के लगे, तो ओका सारे जूता से मारी प्रधानवा के। बतावा सार, गंदी नजर देखत बा। हाँ, उनका मार के आया, तब तक चलती ही ना, अपन जितना गुस्सा बाटे, चाय में घोर घोर के बनाई। हाँ, हाँ, बनाओ। तोर गुस्सा में चाय बहुत अच्छी बनत है। जा बनाओ चाय, तो एकरे बाद हम प्रधान के लगे जाते। जा, ठीक है। जा, कहाँ बा ई सरवा प्रधान? का प्रधान, रुका, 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 तो का दादा, जय राम। जय राम, कौने निपोरे प्रधान हा, बतावा? का भा? तू हमरे पतोह के छेड़ा काहे बिना हो? ई के कहत रहा? अरे हमार पतोह बतावत रही, तू का अरे झूठ बोलत रही। पंचायत भवन में बोलावत हा तू का? अरे सब झूठ बोलत बा। सुन ले प्रधान, तोहार प्रधान फोकट दिमाग ना खराब करा। तोहार प्रधानी चली जाए। अरे चली जाए, ठीक है, लेकिन ये झूठे जौन आरोप लगा दे, गलत बात है। पूरे गांव का औरत की नजर गलत नजर देखत है। और केहू ना कह सकत। केहू बतावता, पूरा गांव तोहार बुराई करता, बतावा। कल तो ओकरे मड़ई में काहे ना ताकत रहा? केका ताकत रहे? अरे उस सूबेदरवा की। अरे यार, झूठ है, मार यार, वो मार। चुनाव नकचान बा, सब जने नखड़ा पेले है। नखड़ा ना पेले हैं, तोहार प्रधानी अब की बार जाए। देश के जितना विपक्षी चापलूस हैं, सब लाग गहाँ की हराई दे अबकी। अरे तोहरे पक्ष में रहे तबे तू प्रधान बना। हाँ तो फिर पक्ष में रहबे, हम ऐसन कौनो एक सबूत लाग दे। सबूत? हाँ। हमार दुल्हन बाटई। दुल्हन कौन सीता सती ना होए, उ झूठो बोल सकत है। आज झूठ का बोले, उ झूठ तू बोला था प्रधान। हाँ, झूठ। सुना पहले, हम तोका जितना कहा था ही, अगर गंदी नजर देखा, प्रधान चोर है, बेईमान बा, चल जात है, लेकिन अगर छिनार बा, तो पक्का ना चली। ये काम जिंदगी में ना कही, हे भगवान, कबो सामने करया नहीं। हाँ, जाना ना, कुआरे में दू जाए, तू भाग गए लड़की लइके। कहाँ? कुमारे में करे ना, तब गलती माफ हो जात कुमारे के। अरे, कुआरे में लड़की लइके भगवा त माफ हो जात है। वो माफ हो गया, ओकरी बदियत प्रधान भए। हाँ, तेकरे बाद ई प्रधान हमार से गलती से तू प्रधान हो गया। नहीं, ठीक है, बहुत बड़ी गलती करे तो सपोर्ट करी। ओका हम दुल्हन, ओका पूछ ले काजे हम मिले भाई। अरे ठीक है, तोहार बहुत बड़ी गलती करे, सपोर्ट करी प्रधान, अब जीवन में सपोर्ट न करी। जा, फलाने बतावा ता, वोट लेबे तू, वोट ना हमार फलान ले ले आके। बतावा ता प्रधान। Yeah.